बहुत दिन होइ गवा, चुम्मा उम्मा ना लिया ना। बाहर लियो। अच्छा, एक काम करो, अचरवा ओढ़ाई दे, तनी भर शर्म लागत है बस। हले ओ दादा, तुम मनबो तो है नाहीं। अरे भाई, अब इतना तो मार जब सार भाई रुपयों के उलिया थो, रुपयों के तो मार जब फूट जे रहा। का करन बाजी? मेरी जात। ये कुल का करत हो? बारे खत्ती लइ जाई था और का करी था? का दिमाग उमाग खराब है? वाह लियो, अब मने खाना ना बनी? अरे मन बढ़िया बढ़िया पटरा है भाई, चौकी उकी बन जाए, ओका बारे खरती लेके जात हो। ये का चौकी बनी? अरे एकई ना बनी, जौन गड़बड़ है ओका ले जाओ बार दे, तो ये गड़बड़ है, देखो उतना पातर का कौन में चौकी बनी? अच्छा परेशान ना हो, अब इतने ले जाओ, इतने बारो, ओकरे बाद 2-4 दिन में गैस मिल जाए, हम बुक करवाए रहे। ठीक है, और का? ओकरे बाद गैस में बनाओ, ठीक है? ठीक है, ठीक है। अभी बताओ। का? दोस्तों जौन कहना वो बतिया कहू रहा से? कौन बतिया? अरे भाई, तू जुड़ते भूल जात हो। अच्छा, अच्छा, पैसवा का है? हाँ। ना, कहूँ तो भुलाई गए। तोहार दिमाग ना काम करिए ऐसे, और ना घर छोड़ी। तब का करी, भुलाई गए तब का हो? यही लागे जाओ, कहाँ है, घर में है? घर ही होबे करी है। जाओ फट दे, यही लागे पहले वह काम करो। ठीक, हम जाए थे लागे बताई थोन है। हाँ, जाओ। ठीक। उठ पाई ना कैसा। का भा उठत नहीं है? एक काम करो, एका मूड़े में यहाँ लदाई दियो, खेते में यहाँ ले चलो एका पुरो, और ओकरे बाद में यहाँ हम बोरा और तसला लेके आई थे बोवे के खाद गन्ना में यहाँ। जब तू हियाँ से हुमास नाहीं पायो तो हम कैसे मूड़े उठाए का, तू बताओ। अरे तो दोनों जने पकड़ के उठवाई ना है। ला तोहरे उठवाई दी तब। नाही, मुड़वा हमार चमक जाई, नाजुक होत है। मर्दन का मूड़ जौन है नाजुक होत है, मेहरारून का एकदम मजबूत होत है। तो हले चुड़िया पहिर लियो घर में और बैठो। चुड़िया हम पहिर ली? बहरे कमा के लेके आई। अरे तो भाई, ये कौन बात बोलत है तू? हम चुड़िया पहिर ली? हाँ, पहिर लियो। जब तोहरे कुछ करे बूत ना आए है तो तू पहिर लियो चुड़िया। से कैसे हम चुड़िया पहिर ली? 2 साल होइगा हम्मे आवत जात, तू कै रुपया दिहो? अब भाई कहूँ जाते ना है, जब खेती बाड़ी देखी थे तब कहाँ से ना तुका रुपया दे दी? तब जाओ। कहाँ जाई? चाहे जहाँ जाओ। अब कौनो काम धंधा सीखे ना है, तब का जाए के करब हुआ भाई? अब खेते से ना जौन हम ये कुल नाई जानी, तो हमें पैसा चाही, बस चाही। तो पप्पा से मांगो ना, जब पैसवा गन्नवा के वही रखा थे, तो हम कहाँ दे दी? हम नाई जानी थे, जाओ उनसे मांग लेके आओ, हमें दियो, हम उनसे मांगे ना जाबे। वह लियो। हाँ। तो घर में नाई रहा थियो? तू नाई रहा तो घर में? तुमने नाई जाना थियो? हम जानी थे भले से। तो मांगो उनसे। मांगो उनसे। तोहरे साथे शादी ब्याह के कारण उनके साथे ना आ रहे, ठीक है? अरे दादा, तू हमरे साथे आए हुए तब पहले उन खेतिया में कमवा हम करी थे, तब पैसवा के दिए जाई हुए निकाल के लाइ दिए। उ कुल हम ना, जाओ अपने बप्पा से बतुआ। ठीक है, ठीक है। बतुआई थे, ये का लाई चलबो कि ना है? तोहरे गर्ज हुआ तो ले जाओ बोया, हमरे गर्ज ना है कि हम लेके जाओ। वो देखो, हमरे माने कुछ है ना है भाई। हमर लाग है तमाखू डिब्बे भूल गयन। ए बप्पा। का हो? जैसे हम खेती काम करी थे तो पैसा हमें ना मिली? खेती काम दूसरे के अगर हम काम करी तो भाई उतना मजूरी पाई, मजूरी। अच्छा। हाँ। कितना काम करत हो? कितना काम करी थे? हाँ। मने दिनों रात भिड़ा रही थे खेतवा में, यहाँ तुका कौनो चिंता रहा था? कौन गोड़े तक नाई? दिनों रात भिड़ा रहा था। दिनों रात कहाँ भिड़ा रहा था? कहाँ भिड़ा रहा था? अरे खेतवा में यहाँ यार। बदतमीजी ना क्यों ना, डंडा मुँह और दे जुड़ते फाट जाए नट्टी है पार से वह पार। हमेशा खाली डांटो बोलो, बस जैसे पैसा मांग लियो, पर तहार नानी महतारी सब मर जात ही। हमार नानी महतारी जब मर गई सारे, मर गई तब फिर से मरबो, फिर से मरबो। आय? का लिया है हमरे लगा? पैसा दे दियो, मेहररुआ हमार हमसे मांगत ही। मेहररुआ तोहार हो कि हमार हो? काहे रखबे हो? ये बदतमीजी देखो, बदतमीजी देखो, बदतमीजी देखो। देबो पैसवा कि ना देबो यार? हम ना दे पाइब। मारे के बल पर जीता रहा तो जैसा पैसा मांग ले, पर मुंह बंद कर लिया थो। अब निकाले ना, अब चप्पल। जाओ कमाओ। खेतिया कर लिया वो? तू ना रहे तो खेती ना होत रहा, तब खेती ना होत रहा। तब बप्पा हम कुछ जानित ना है, परदेसवा में जात तब का करब? का जाने का तू का? का जाने का है? आय, हुआँ गन चलावे जात हो? अब पीओपी सीओपी के बारे में नाहीं जानित है, वह कुल ज्यादा काम होत है। हाँ, तो ईटा गारा ढोयो। ईटा गारा धोई? हाँ, जाओ। धोई कह दिया। ईटा गारा वाला काम हम ना कर पाई। तब तुहका फेयर लवली वाले कंपनी में भेज दी, क्रीम लगाई बा हुआँ। आय? हुआँ जइहें ईटा गारा वाला ना कर पाए, तब कौन काम कर पाइबो तू? मेहरारू के मुँह देख पाइबो खाली हियाँ? तोहार बनवाए दी हम कौनो मेर वीजा, और तू चला जाओ बाहर, विदेश चला जाओ, विदेश। दिल्ली बम्बई के मुँह देखबा ना कि विदेश चला जाई। फिर ई सार चिल्लात है, अब्बे मारिन डारब अब्बे, भाग जा सारे। हुँक के मारेन सार का, अब ना इहे पैसा माँगे। जाए बे मेहरुओ काड़ीन। एक बोरा घास पटकि आएन है, जाई एक बोरा हमरो ले आई। पानी पी ले, प्यास लाग। खदेरू भैया। का काकी, पानी पीबो? पानी पिए खातिर तो रुके नहीं, कहाँ लथरा पथरा रहे हो? कहूँ ना, ऐसे ठीहा लाग रहा, गिर गए ना। ठीहा लाग रहा, अब झूठ ना बोलो, पानी तो हम पीबे करबे। हाँ। बप्पा तोहर मारी नहीं का? बप्पा हमार हमें काहे मरिहैं, वो पहिले वाला जमाना जाए दियो, अब हम बड़ा होइ गएन भाई, बियाह शादी होइ गए, तब हाथ ना उठावत हैं अब। कुछो ना कहत हैं। कुछो ना कहत हैं। अबे झूठा, इतना झूठ मत बोलो, ठीक है? हम देखे तोहर पप्पा तोहें गिरा के मारी नहीं। तू कहाँ देख लियो, कहाँ देख लियो भाई? हम गए रहा घास काटे, एक बोरा कुरे ना, दूसर बोरा जाइत है आने, तब देखेन है। अब पढ़ाओ ना पट्टी। अरे काकी, का बताई, हाथ उठाई देते, उनके हाथ बढ़ा है। हाँ, गुस्सा वही लागत है, लेकिन अब बाप को कुछ नहीं कह सकित है। और मिर्चावा कहे मार नहीं पावा था। ऐसे कैसे बाप के ऊपर हाथ उठाई दी? तब मार खाओ ऐसे। कितने दिन से कहित है कि देश परदेश चला जाओ, नाहीं जात हौ। अब हुआँ हम चला जाई और चार गारी सेठो दे, काम धंधा ना कर पाई तब? हे भैया, कहूँ कोई पेटे में से नाहीं सीख के आवत है, जाबो तब ऐसे धीरे धीरे सीखबो। अब तब कौनो काम सीख देखी ते काकी, बप्पो हमरे जान लियो हमसे कचाई गए हैं। हाँ, मूड बहुत तेज खराब है, लाओ पनिया पियो, चलाई दी, पुन प्रताप ले ली थोड़े भाई। तू ऐसे हइये हो जन मार खात हो दादा, काम देश परदेश ना जाबो तो वैसे मार खाबो। अरे बाप हुए भात खाई देते तो का बताई। अब वही जगह पर यहाँ को हमार दुल्हन हाथ उठाई दे ना, तो मार दिया हथवा टूट जाए। तो बोली ना पावत है, मिर्चा बहुत ऐंठत है उ। अब जाई थे काकी, अब ई बात अपने बप्पा से बताई दी अब। हे भैया, देखे ना बतायो, नहीं तो पानी पी पी के गरियाई। तब ज्यादा मिर्चहा मिर्चहवा ना कहा, कहूँ कहूँ गुस्सा लाग जाता है। जाइत भैया, तोहे नीको बात ना कहे लायक है, जाइत है हम। कहे वहे ना ठीक है। वो देखो, बाप हो चाहे खराब है, चाहे नीक है, बाप तो बाप होत है, उनका बुराई हम थोड़ी सही पाई। हे, सुनो हो, तहार चरी नाई काट गए भाई? जैसे तुमसे ना एको काम होत है, वैसे हमहू से ना होत है एको काम। हमसे काहे नाई होत है भाई? खाली काम कराए रहो बस। वह लियो, एक बोरा खाद बोए के तबान है तोहरे लगे, ठीक है? पैसवा पायो? पैसवा? हाँ। पैसवा बप्पा से कहन नहा, तब मोय कहा था कि पैसा हमरे लगे ना आए है, जाओ तू कमाओ। तब जाओ कमाओ। अरे यार, तो हम कमाए लायक हन? इतना मासूम ना हन? दहिजरू पूत नहीं के, तू खाली घर में बैठे लायक हो, बैठो। ठीक है, दिमाग हमार बहुत खराब है तोहरे ऊपर। तहार जबान अब बढ़ गया। हाँ, मने तहार जबान हमार बढ़ गया, बढ़ी जबान। गारी देबो अब? हाँ, दिया। ऐसे गरियाई पो? हाँ, गरियाई। डर दाब नहीं रही तनको? नहीं है, ज्यादा चिल्लाओ ना हमसे, ठीक है? उनके साथे भावर घूम के ना आए रहन, तोहरे साथे आए रहन। हमरे साथे आए रहा? हाँ। अरे, तो काहे मतलब, वो हमार देख रेख करत हैं, तो तहार देख रेख ना कर पइहैं? काहे करे? काहे करे? जिंदगी भर तो ठेका उठाए रहे। उनके पतुआ हुओ। तू चला जाओ परदेस चुप मार के बस। हम परदेस वरदेस ना जाए पाइब, देखो बाबू, हम ना जाए पाइबो तो हम रह ना पाइब तोहरे पे, बस। सुनो, हाँ। ऐसे आओ बताई, हियाँ आओ बताई। काव ना रह पाइबू? रह काव ना पाइबू तू? जब तुमका कमाए खवही के ना है तो हम ना रह पाइब ऐसे। ठीक है, खाली काम करे और यहीं खाली रही। तो तू ऐसे हमें छोड़ के चली जाबू? हाँ, चली जा। कहाँ चली जाबू? हम अपने नैहरे चली जाब, दूसर शादी ब्याह कर लियो। गुस्सा बहुत तेज लागत है, दूसर और तीसर करे लागियो आए। एक बाजी तुमका खर्चा ना दे पाएन। एक बाजी? 2 साल में कै रुपया दिहो? कै रुपया दिहो? तनी बताई दो, तू अपने सच्चाई से बताई दो, कै रुपया दिहो? जब जब बप्पा रुपया हम्मे दियत है, तो हम अपनो खर्चा महकी तुमका दे दीत है। बहुत तू दियत हो, बहुत लायकदार हो। हम जाए थे चरी उठाए लेके आए थे, बाबू ना कहो, हमरे रिसिये लाग है तोरे ऊपर। बप्पा से ना जाओ, तू कहो एक बाजी तुमका ज्यादा मोहात है, दे देहैं पैसवा। बप्पा हमार भतार हुआ ना, यही से, यही से दे दिहैं हम्मे। अब उल्टा पुल्टा बोलत ही तू, गुस्सा लागत है हमरे। वैसे कहता है तू बतिये, जाओ बप्पा से मांगो। अच्छा जाओ तू चरी बांधो, ओकरे बाद में घरे चलो, मूड ना खराब करो। मूड ना खराब करो, बतावत हो। अरे बाप रे, बहुत गर्मी है, तनी छाहे जुड़ाए ली। का के? का हो बहिनी? ये इतना घामा में कहाँ आवत ही दादा? है बहिनी, खेत देखे गयन रहा कि सींचे लायक होइगा कि नहीं। 4 बजे चली जाती, जूड़े जूड़े इतने घमा में है, जरे चली गई रहा। का करी बहिनी, रखावे के परत है, नुकसान न होइ जाए, बांदर वांदर आवा करत हैं, बीवा उखाड़ देत हैं। सही कहियो काकी, लेकिन एक ठो बात पूछी तुमसे। कवन बात? गएन बगिया में लकड़ी बीने प्रधान के। हाँ। तो खदेरू के दुलहिन खूब घिनन घिनन गारी दियत ही। खदेरू कहीं है? हाँ, बहुत बुरा गरियावत ही। हे दुलहिन, उ तो गरियौतै है, उनके बप्पा उन्हें मरतौ है। मारत है? तब? हाय रे बाप, तब बानी बानी नाई जात है। आनी बानी नाई जात है। अरे गिरा गिरा मारे, एक दिन हम खुद अपने आँखी देखेन है, और बताओ। तो उनके दीदा क पानी मर गवा। क्या के? अरे, उन्हीं कहिया, जे गरियावत ही अपने मर्दा का। तो बहिनी, गरियौते हैं, मरतो हैं, उनके बप्पा ऐसे हैं जौन मार खात हैं। तब का करिहैं, गरियो सुनाए, ऊपर से मारो खाए। तो बहिनी, यहो तो ना कहा था कि देश परदेश चला जाई। तब देश परदेश ना जइहैं, तब घरे रहिहैं, तब मेहरारू खाते से मार खइहैं और गारी सुनिहैं। कुछ तो बोल पउते ना है कि मने गरियावत काहे ही। बेचारा ना है कुछ कहा था, का कही। सीधा है, तब ऐसे तो करे के ना चाही, मारे वारे के ना चाही, लेकिन इन्हें बुढ़ऊ कहीं के समझावे। अरे का मिर्चावा बहुत टेढ़ है। हे काकी। का हो बहिनी? हमें तो लागत है ना कि कुछ बात है। कवन कुछ बात? अरे अब वैसा उल्टा पुल्टा समझ लियो कि है वैसन कुछ बात। भागो बहिनी, हमें तो नाई लागत है। नाई लागत है? अब कबो देखेन तो नाई है, तो नाई लागत है। अब तुही सोच लियो कि जब ये इतना तंग तरास करत है, तो इंसान का करे के लिए तंग तरास करत है? तहरो बतिया सही है, एक काम करो तो पता लगाओ। पता तो लगावे जावा जाई। हाँ, पता लगावा जाई, तब कहा जाई। तब देख लियो, तब अम्मन कवन बात है, तुरंते कहो। जब नाई देखे रहबो तो नाई कह पइबो, और जब देख लेबो आँखी से ना, तो उन्हों कुछ बोला ना पइहैं। कुछ ना बोल पइहैं। ठीक है बहिनी, पियास लागे, चली धीरे धीरे घरा। ठीक है काकी, जाओ, आओ, कहीं जुड़ाई बैठ गयन रहा। ए, का? तू चुपाई मार के ऐसे बैठा रहबो? का करी भाई, हमें टेंशन है। टेंशन है? तब? काहे का? अब टेंशन है और का? टेंशन तो हमहू का है, जाते नाय है। अब आए नहीं है तोरे लगे हम बैठा, जियरा हमार धक्कर पकड़ होत है कि कौन कौनो लंग से आए ना जाए साला। हाँ, ये तो हम भुलाई गए। भुलाए काहे ना जाबो, तोहरे याद का हो रहा भाई? तब कैसे हुई कुछ? अब कैसे का हुई कुछ? ते भाई लेटे बैठी तो सब दुनिया भर के जंजाल है पाला। हरदम मूड़े टेंशन है, एक ठो रहत है कि कौनो लंग से आए ना जाए, आए ना जाए भाई। सही है, हम तो कहित है ना। हाँ। पैसा तुमसे मांगत ही ना। हाँ। देहो ना एको रुपया। हाँ, हम बौड़ा, हाँ, हम पैसा दे दिया पैसा। हाँ, हम मांगब छोड़ब ना। तू रोज मांगो? हाँ, मांगित है, रोज कचाई गा है, इस कचाई नहीं, अब चला जाई है। और एक बात बताओ। बेहया है। बीजवा कब उनका तैयार हुई? अरे भाई, पासपोर्ट बन गवा है, अब बीजा खातिर दौड़ दौड़ जाइत है, वादे उनके यहाँ गए ना नरचाहे यहाँ। वह अपने लड़का के लगे फोन लगाई तो वो कहा था कि अबहीं एक आध महीना लागी। अब हमें एक आध महीना वखन आए झेले है अब। ठीक है, अब हमरे बर्दाश्त ना आए है, वखा हम एक महीना का कहा 10-15 दिन में कहूँ टरकाए देबे। तो टरकाए दो, 2-3 साल चला दिए तो फुर्सत हो जाई। 3 साल में तो हमरे सब आराम से रहा जाए भाई। हाँ, तब का? कौनो दिक्कत है ना, है ना टेंशन कौनो रही, बिंदास चाहे जस लेटो बैठो। हाँ, कौनो दिक्कत ना रही। हाँ। तो कहाँ गवा है, बताए गवा है कहूँ? हमें कहूँ ना बताए गए हैं, हमसे चरिया खेतवा मिला रहे। हाँ। कहीं चलो खाना दे दो, आन खाना पीना दे दे, अब काजी लेटा बैठा है कि कहूँ गए। यह आदत तोहार ना नीक लागत। तू का कौन जरूरी खाना पानी निकाल के दे, तू कह दे जाओ निकाल खाए लियो। अरे अब नाई कहीं मिलत है। कहो भाई, और जब उल्टा सीधा बोले पर चाहे मार पीट दे, कौनो दिक्कत है ना, हम सब देख लेबे। अच्छा। हाँ। नाई मारी तो आरी तो कही था कि गाँव गढ़ी मनई का कही। गाँव कही है, गाँव गढ़ी मनई। ये बताओ, हम में तुम्हें देखे है, हर चीज की गाँव वालन का देखे है। बात तो सही है। अब तू हमार बात मानो, हम तोहार बात मानित है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तोहार बात मानब। हाँ, तो कुछ जैसे कही, हैं, काम एक न सुनो, अगर तेज आवाज में बोले न डांटे वाटे, हाँ। जुरते मार दे या केड़ा जाए दुआरे गिरे भड़ाक से। ठीक है, वो का। और हमसे आई है तो हमें जानते ही भाई कि हम पकड़ रगड़ दिया भाई। हाँ, ठीक है, हम जाए थे ना, कौनो लग से आए थे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। और अचरा हम का करो भाई, पंखा खराब है, बन जाई जैसे लगवाई दे। लाइटियो नाहीं रहत। लगवाई दे पंखा, ओकरे बाद इन्वर्टर लगवाई दे, ओका जाए तो दे बहरवा, हमहू भाई लेटे के रही ना। हाँ, हाँ, ठीक। हाँ। ई का रे? पासबुक रखे ना? पासबुक, पासबुक रख। के कहा रहता का छोड़ रे? छोड़ सारे, छोड़। अरे छोड़ लिया तो बहुत अपशकुन होइगा। हाँ, होइगा। हम जब कहूँ जावा करी तो टोका ना करो। पासबुक रखे हो, जात हो बैंक के पहिया, हमें लेके चलो भाई, खर्चा पानी बंद है, सब जेबी में 1 रुपया नाहीं है। हम बैंक में ना जाए। देखो बप्पा, झूठ ना बोलो। जाइत है, तू का करबो? जाइत। तो पैसा जो निकाल के हमें ना। कमा के दिहा हो? और का? कै रुपया? कै रुपया दिहा? कै रुपया दिहा? हैं? 70-80 हजार दिए थे सलिया भाई। 70-80 हजार? तोहर बाप जिंदगी में देखी नहीं 70-80 हजार? हैं? बाप देखी नहीं तब पे तो कही थे कि लिए खाए। अब मारे न बस सोटा बस मार दियो, बैठ जाबो। हे बप्पा। भग सर, भग। सुनो, सुनो, तुमका शक है कि तुम्हार बाप ना हो? हम ना हो, के हो तोहर बाप? के हो? अब मार डाला तुमका हम। अब गोहराओ, मेहरो को अपने गोहरा लियो, गोहराओ, गोहराओ। तब तू अपने तो कहा तो कि तोहर बाप पैसा देखी नहीं। गन्नवा, गन्नवा बिकात है तो पैसवा केकरे खतवा में आवत है? हमरे खतवा में आवत। तब मने तू देखे हो, तब हमार बाप हो, तब नाहीं देखे हो? हाँ, देखे हम। तब काहे कहा तू? हम कही थे, तू जाओ, निकरो हमरे आँखी के सामने। फिर वो का छुअत है? हाथ तहार पिराए लागी, एका हम लइके चली और पैसवा निकाल के दई दियो, पैसो ले आई भाई। हमार हाथ पिराए लागे, चाहे कट के गिर जाए, तो उसे का मतलब? नहीं तो मतलब ना हो, तब कैसे कही? हियाँ लाओ। मार दे बब्बा। अब जहाँ कौनो नहीं मार दे बब्बा, बता दी था खदेरू अब्बा। तब तू कही दियो कि अब्बा हम निकाल के लाए, तब तुमका पैसा दे दिया। या पैसा ना दिया। ना देबो? नहीं दिया। देख परी पैसा। कैसे जबरदस्ती देख परी? ठीक है, अइबो तो घरे तो अइबो लौट के। हाँ, आई तो तुमसे का। कट्टा लगा के छोड़ लिया। या, ये बाप जिंदगी में आवा चक्कू नहीं चलाई सी, सार कट्टा चलाई। वही घर में यहाँ पे डाल के तेल वाला फूक दिया, वह माइट जाबो सरऊ। कट्टा चलाई। ए बाबू। का हुआ? तू कुछ देखी तो नहीं है? अखिया बंद करे रहन ना, कुछ नहीं देखेन है हम। अच्छा, सुआवत रही हूँ ना अब्बे, थोड़े देर पहिले। मार गए हो लतवन मुकवन, अभी नहीं समझ में आवा तोहरे। सब देखत रहन हम हियाँ, वो देखात है। वो बप्पा दुलरात है ना, तब हमें मार देते हैं, दुलार में यहाँ मारत हैं। हाँ, हाँ भाई, दुलार में सब चुम्मा लियत है तो तुमका सब मारत है। अब लड़का होए उनके चाहे चुम्मा लिए, चाहे मारे गरियावे। पैसवा हमें दे दो, नहीं तो अब हम चप्पल चप्पल मारब। अब ऐसे बात करबो? ऐसे बात करब। मने मरद और मेहरारू के लिहाज कोनो है नहीं है? जब तू पैसवा नाई देत हो कमाए का तो कौन लिहाज, कौन लिहाज? बताई दियो हमें। अबही नाई कमाए के दी थे, कहियो तो दियब कमाए के, दो चार ठो भैंस राख लियो। यह कहत कहत 2.5 साल बीत गए। एक ठो पड़िया ही अपने, दो ठो लगियन भैंस ले आई, ओके सेवा सत्कार करा जाई, दूध बेचा जाई, वही से खर्चा चलाए आपन। ज्यादा दिमाग ना खराब करो, ठीक है? भैंस गोरू लाओ नाम ना लिहाओ, हम करब और ना एका जाने रहो। अरे हम खुदे करवाई। हाँ, खुदे करवाई। अब पड़ियवा के तू अकेले थामे रहत हो। हाँ। और भैंस ले आई तो हम कहूँ घूमे बिहार उहार करवाई ना साथे साथे। तू चुपाई मार के परदेस चला जा बस। परदेस चला जाई? हाँ। आखिर बप्पो परेशान है कि परदेस चला जाओ, तुहू परेशान हो परदेस चला जाओ। काहे कुछ हम बिगाड़े हन का तोरे दुनो जन के? तू का जाए खे कि नाई जाए खे का बताओ? हम ना जाई पाइब अबही, देखो हम तो ऐसा लात मुँह का खाबो हिया, दिमाग खराब है तोहार। पप्पा पैसा निकाले गए हैं, अब लायक हमें दिए तो तू का दिया? हाँ, अब लायक दे दिए तू का थोपियाए के, और तू जाओ छाने फूक्यो। ठीक है, ज्यादा दिमाग ना खराब करो। जाओ खाना वाना निकालो। हमेशा भूखिया लाग रहत है। अब सुबेरवा खाए ना, दोपहर होई के तब ना खाई। हमेशा इनके भूख, जौनी ओर से घूम के आई, ओर से लाओ खाना खाई। अम्मा हमरे रही तो 4 बाजी खवावत रही, जब से तू आई तब से दुइये टाइम खाए के मिलत है। तू खानवा नाई खात हो तब ऐसन बना हौ। हाँ, फूला जिनिसिया वैसे है, फूला का हो? हाँ, कह दो फूला हन। खनवा देबो कि नाय? परपंच बतवाबो। जाओ निकाल के खाई लो, नहीं देबो। जब अब तनिक भरान है जुड़ा के, तब हियाँ न चली खाना दी। एको घंटा नहीं भे बैठे, दिन भर कमाई करत रहो। कहो कौनो काम तब सुन ले। हाँ, हाँ, जाओ, जाओ, ना सुनो, बड़ा काम तू सुने वाला भय हो। का करत ही पतोहिया, सोवत ही का? ओ बच्चा, बच्चा, ओ बच्चा। का हुआ काका, बैठो। अरे लेटी ही वैसे बहरावै भाई, पंखा उंखा नाहीं चलत है का घरा मा? लाइटिया चली गई है काका, तबे तो बहरा वाली है। अच्छा, और का हाल है बच्चा? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है, बहुत दिन होइ गए रहन आया ना, तो हम कही चले घूम आए भाई। अरे ठीक है काका, चला आयो टहरे घूमे। हाँ। कौनो काम रहा? काम रहा बच्चा, काम ही रहा कि तोहरे मालिक जहाँ रहत हैं दुबई में ना, वहाँ खदरुआ भेजत रहे। बिजवा मिल गवा? मिल गवा है। हाँ, तो ये बताओ, पैसा वैसा टाइम से मिल जात है? अरे काका, पैसा कहो ना। हाँ। पैसा मांगो, टाइम टेबल से सही मिल जात है पैसा। मने फंसावत तो ना है मालिक? ना, मलिकवा इतना नेक है कि का कही, जब कहो पैसा तब पे पैसा मने लाग जात है अपने मौके से। अच्छा। हाँ। तब तो ठीक है। अब कई रुपया बन जात हो बच्चा, कितना कमाई लेत? अब कमाई लेत हैं 65-65 हजार। 65,000 रुपया? तब। अभी नवा नवा जात है भाई, का पता कितना दिए। नाही, भेज दियो, अब कमवा करिहें, जौने हिसाब से दिहे तनख्वाहवा। अच्छा। हाँ। ना, बिजवा जे दिहिन ही, उन्हों बतावत रहे ऐसे कि 55 से 60 हजार रुपया तक बन जावत है। हाँ, तो वहाँ कमाई बढ़िया है। तब भेज दी बच्चा वहीं? भेज दियो काका, का भवा, रहिहे वही कंपनी में, करिहे काम वाम उनहु। वह हम कहन कि भाई दिन भर राय ले ली ना, हियाँ से भेज दिया भाई, नवा नवा है। और हुआँ जावे तो ये ससुर रोवे गावे। नाही, जियरा वरा लाग जाए, तब न रहिहे न गइहे। रोवे चाहे गावे, हमसे वैसे का करे के भाई, ऐसे जिंदगी भर हम उन्हें कब तक पालब? ना काका, भेज दियो, बहुत नेक काम किहे हो कि जौन वहाँ भेजे के लिए तो हाँ, हाँ तो भर लिहो। हाँ, हाँ, भर लिहन, हम कचान जाइत है हियाँ। दिन भर खाली सोवत है, दिन भर सोवत है। और कहूँ खेते टाइम भर चला जाए तो अपने मेहरवा के ऊपर आई है, रुआब दिखाई। तब भेज दियो काका, जाए, अब यहाँ का करिहे, सत्यार खइहे, सत्यार घूमिहे। तब? और भेज दियो वहाँ, चार पैसा भला मनई तो रहिहे। हाँ, सही बात है। तो मालिक तोहरे फोन वोन अगर करिहे, तो बताए दियो कि काका बतवावे रहे। ठीक है, और का? जैसे बतवाए लेब, उन्हों से बताए लेब कि भाई तोहरे लगा रही तो ध्यान वान दिहो। कहा तो अलगे अलगे भेज दिया था। हाँ, वो तो है, कहूँ यहाँ आई के काम तो वहाँ भेज देने का और अंते कहूँ भेज दी। वह कंपनी कंपनी में यहाँ कहा था ऐसे कि कंपनियाँ अलग अलग चलत है सब। तो अलग अलग जाए पड़त है, तो अगर अलग रहिहे तब वो संझवा के इकट्ठा होइहे सभी। तब वो तो है ही है, इकट्ठा तो रहबे करिहे। तो तनी भर ध्यान दिया करिहे, ये गदोमड़ है। हाँ। ठीक है, लगइहे फोन वोन, तब कहबे उनसे। अच्छा, ठीक है बच्चा, तब जाइत है। हाँ बच्चा, आराम करो, हम ठीक है काका, और का, जाओ। एहम लेटन तोका दिक्कत होइ गए। अरे ना काका, कवन दिक्कत? अच्छा, ठीक है, चलित है बच्चा। ठीक है, चलो। बहुत नेक दिमाग लगाए हैं दादा, भेज दिए तो चार पैसा मनइये रही हैं। का के? का है बहिनी? कुछ पता तो लगाए हो? कुछ पता तो लगाए नहीं, लेकिन का पता लगाए हो तू? अरे, वही बारे में जो हम चोटी में लगे रहा, बतावा गए। वही बारे में पूछी थी। तब का पता लगाए? अरे भाई, खदेरू दुल्हन। वह बतिया कुल पूछी तो तुमसे तो बुढ़ऊ के रखत है। वह तो तुमसे पूछी था। अरे तब सीधे सीधा काहे नहीं कहा? तू जान तो पाएन है हमहूँ। जान पाएन है तो हम कहन के लाओ तो वही पूछी। ऐसे। बस करे के ना चाहिए है। हाँ, का के? कहो। जाने ना। अब खदेरू जाए वाले हैं बाहर। अब देखो, उनका दुल्हन छोड़ पाए जइहें, तब बढ़िया मजा हाँ, बहिनी, मजा तो मरबे करे हैं, वैसे गलत करत हैं। सब गलत काकी? है। हाँ भैया, कहा। जात रहे हैं, फ्लाइटिया है आज संझा के यहाँ। तो हम कहन मिली भेटाई ली। अब भाभी, हाँ। फोन कइ दियो भैया के लगे, जैसे आप अनजान इलाका में यहाँ जाइत है, अब क्या जानत है हमें भाई सऊदी दुबई में यहाँ। अरे ठीक भैया है। जानत हैं। तो फोन फक्कड़ लगा के बताई दियो, कह दियो खदेरू भैया जात हैं, तनी भर ख्याल रख्यो। अब्बा हम बतवाई थे फोनवा, तब बताई थे, ठीक? हाँ, और कंपनिया यक्के हुए भाई। हाँ, तो आवाजाही तो लागे रही, मिलब भेटाव लाग रही। हाँ, वो तो है ही है। कमरवा अलग होइ जाई, लेकिन कंपनिया तो यक्के है, कहूँ ना कहूँ मिला जाई। कंपनिया तो यक्के तो है ही है। तब भैया चला जाब परदेस में? अब जाई थे तब का करी? अच्छा ठीक है, जाओ, हमारा आशीर्वाद तो है ही है, लेकिन घर थोड़ा ध्यान दिहो। मतलब? मतलब का, अपने दुल्हनिया ध्यान दिहो, बप्पा तोरे रहिहैं, और का? मने काव ध्यान देबे, दुल्हनिया हमार ठीक ठाक तो रहत ही, कौने चीज की दिक्कत है? ठीक ठाक तो रहत ही, दुल्हनियो तोहे मारत रही। हाँ। तोहर बप्पो तोहे मारत रहे। तो काहे मारत रहे, एका कुछ नहीं जान पावत हूँ। अब भाई उहै कमात खात नाहीं रहेन, तो एक करती मारत रही। भैया ना हुए, कुछ बात और हुई भैया, तू समझत ना है। कुछ बात और हुई? हाँ। कवन बात है? खुल्ला बताओ। भैया जात हो परदेसवा। हाँ। तो घर पर थोड़ा ध्यान दिहो। अरे घर पर ध्यान तो दियबे करब भाई, फोन फक्कड़ तो करबे करब। तब का भैया? नाही, अपने दुलहिन पे हैं, अपने बप्पा पे हैं। मतलब? मतलब ई भैया कि वैसे हम कुछ जान पायन है। जैसे का जान पाई है? का जान पाए, जैसे उनके चाल चलन हमें ठीक नाहीं लागत है कुछ तोर बप्पा के। अच्छा ठीक है काकी, ऐसा कौनो बात है तो हम निगाह रखब, ओका दिक्कत ना लियो तोहरे सभे। तब वही कहित है। बाकी तोहरे सभे आपन समझाए बुझाए के भाई रख्यो। हमरे तो हइये हन भैया। अब घर कुरिया जैसे सौंपे जाइत है तोहरे सबका। हाँ, अगर मेहरारू हमरे गलत करिहैं, तो हम उधर से ना भैया से नंबर लइ लेबे, तो फोन करब तोहरे लगे। अरे ठीक है। तो हमें हाल सनेस बतायो। बताइब काहे नहीं, लगायो फोन ओन, बताइब हम घर पे। हाँ। अच्छा ठीक है, जाइत हम, हाँ? ठीक है भैया, पाए लागी। खुश रहो। खुश रहो। देखो कितना नीक है। नीक तो हइये है, लेकिन बुढ़वा टेढ़ है, नीक तो करत नाहीं है बुढ़वा, लेकिन का कही। का भवा? जाए मन नाहीं कहत है हमार। तोहार जाए ना मन कही, पहली बार जात हो ना, यही से। तो अच्छा, हमें रोकत काहे नाहीं हो? देखो, प्यार मोहब्बत से कुल काम नाहीं होत है, ठीक है? जब हाथ में पैसा रही तब्बे कुछ होइ पाई। तुमका ये कुल समझ ना है अबहीं। तो हमें ना समझ है, तब तुम मोहात नाहीं हो हमें? अब मोहाइत है, लेकिन अब का करी? हैं? मोहाइत है, लेकिन अब का करी? कमाए खाए के लिए तो कहूँ ना कहूँ जाहे के पड़ी। चलो तू हमरे साथे। वहाँ लियो, सऊदी हिये है, दिल्ली मुंबई ना हुए। तब बप्पा से कहि दियो कि अबहीं हमहू ना जाई और तोहरो वीजा पासपोर्ट बनवाई दिहे, तब चला जाई साथे दोनों जने। आए, तू बनाए खवाए तो हम काम करब। का होत रे? का होत? का होत? होत का है, कुछो ना है, वह अब मेहरारू हुए तब उतना मेहरारू हुए, अब जात जात हमरे हाथ से मार ना खाओ। अब मिले भेटा में उतना टाइम ना लागी। का मिलत भेटात हो? आए, कब से हम खड़ा हुआ भाई, बोलेरोवा वाला हमरे दादा के हुआ बोलेरोवा का? जाओ, जाओ, जाओ। आए, अब फिर पकड़ टंगरी तोहार भाई, जाए के हुआँ गिरबो हेलीकॉप्टर वही मा। रहे दे बप्पा, ना बोलो ज्यादा, अब जात हैं तब जात समझ ना बोलो। वहाँ हेलीकॉप्टरवा हम खरीदे हैं ना, वहाँ रुका रही नहीं खरती। जाओ, चला जाओ। चलो। अब हम नहीं चलब तब चलबो? का बतवात रहा हो तुमसे? का बतवात हैं, अब जानत हो इतना दूर जात हैं तो थोड़ा मोहाई गए रहे और का। ना तो मोहाए ना। हाँ ठीक है, जाओ अब जाए। अब ओकरे समनवा रहा करो, तब तो ओढ़ लिया करो कि भाई उल्टा सीधा ना सोचे कुछ। वो भुलाए जाए थे, अदतिया छूटा, उहे वाला याद रहत है, अब का ओढ़ी। चलो ठीक है, गवाना अब वो हुआँ चिल्लाई कि हमें खड़ियाए दी। हाँ, हाँ, जाओ, जाओ। गवा मूड़े में के जान लो, भार हट गवा। भार की एकदम खुशी है। हम तो भैया बहुत खुश हन। अब वो खाली वह फ्लाइट से उड़ जात। अरे उड़ जइहैं, उड़ जइहैं, ज्यादा देर ना लागी, अब 1 घंटा और बचा है बस। हाँ, तो दिक्कत ना है, ये 3 घंटवा में यहाँ हम बताए थे, इतना हमें खुशी है, इतना खुशी है कि अब का बताई। अब एक बात बताई। देखो, बहुत दिन होइ गवा, गोड़ वोड़ नाहीं दबाई हो, बहुत पिरात है। तब का कही, लाओ दबाई दी। गोड़ वोड़ दबाओ भाई, और ओकरे बाद चला जाई दिन भर होटल वोटल, मूड फ्रेश के आई। अब भाई रात बिरात घर मा लेटे के पंखा लगवावे पड़ी। हाँ, सही बात है। थोड़ा मेहनत के लिए, जैसे हमरे लागी तो तोहरे गर्मिया लागी ना। मने लागन ना, देखा तो पसीना से भीज है ना। तब भाई, अरे तू परेशान ना हो। हाँ। अब वो बस गए हैं, मैं सारू कमाए कमाए दे हैं, हम तोका खत्ती एसी लगवाए दे। ये सब जानते सोने सोना मार गढ़ जाए सब। अच्छा। गन्ना के पैसा इधर बचावा जाए। ऐसे अपने दोनों जने ऐश करा जाए। और जवन पैसा मैं सरऊ कमा दे है, ओका खातिर तुका हाथे में कंगन, काने वाने में की सब ऊपर ऊपर तक कुल छेदवा लो, चार पांच ठो पहिनो भाई, सभे जाने कि हाँ मर्द कमात है इनके दुबई, ओकरे बाद बुढ़वा हियाँ से पकड़ ढकेले है, रुपया कमी ना रहा है। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ। लाओ गोड़वा दबाई दी। दबाओ। हाँ भाई, अब आराम आवत है थोड़ा। बाबूलाल भैया। का बात हो भाई? कुदार दे दिया। ये बताओ हमें। हाँ। दरवाजा खुला रहा, ऐसे धड़धड़ा तू घर मा हल जाओ। हुएँ से बोलाए रहा काकी तुमका। तो बहरो कोई नहीं रहा, तब चली तो गोहरावे चाहत रहा भाई दुआरे के लगे ना, तो अब डायरेक्ट घर मा घुसर आए भाई। अरे भैया, गलती होइगा, गोहराए ना हमका। तो ये हमरे घर मा ना घुसरा करो, कुदार उदार बहरे रखा रहत है, वैसे उठा लेके चली जाती लाई, फिर वहीं धई जाती भाई। तब ले जी कुदरवा। ले जाओ, लेकिन अब दोबारा हमरे घरे आयो ना। ना, रुसिया के आए थे, चिल्ला। जाओ, जाओ। लियो, अब वो घर छोड़े तो यानी कि लोग आवा करत ही। मना कइ दो सबका, केउ ना आवा अपने घरे। हाँ, तो मना कर दे, भगाए दे भाई, अब लेके गए, कुदार लेके आओ, ओकर बाद समझाए दे आराम से। हाँ, कह दो कि अब हमरे घरे दिखाई ना पड़े कुछ दिन। हाँ, ठीक है। हाँ, एक से एक आदमी अड़ंगा परा करता है। और ये गाँव भर के नाव नहीं भाई, ये हल्ला कइ सकत है। ये का कुछ देखी नहीं, खाली गोड़ दबावत है। हाँ, केउ कुछ कह दी, कह दी, बोर्ड हुआ दबाई थे तो का होई? हाँ, सही बात है। अब चला जाए हम होटल, मूड खराब हो गया। जाओ, जाओ। जाए हम कोनो काम के लिए घर के। अब आई थे होटल, मन हमार लागी ना। जाओ, ठीक है। हाँ, ठीक। आज बड़ा गर्मी रहा, ये कहो तनी भर ऐसे बयार लागत है भाई। हाँ, लागत है बैरिया। थोड़े डर लागा करत है, कौनो आए ना जावा करे गाँव गढ़ी के हालन से गन्ना में की घास वास काटे। केउ देखात नाई है, और अपन गल्ली हो, ऐसी केउ आई वाई नाई। अरे, केउ ना आई वाई तो कहत रहन कि जैसे बहुत दिन हो गया, चुम्मा उम्मा ना लिया ना। वाह लियो। अच्छा, एक काम करो, अचरवा ओढ़ाई दे, तनी भर शर्म लागत है बस। हले ओ दादा, तुम मनबो तो है नाई। अरे भाई, अब इतना हमो कोढ़े खाए? तब अब हम अकेले का का करबे? ले। ओढ़ के, हाँ, अब थोड़ा मजा आई। अब जब कौनो आई नहीं है तो न जानते हैं ना। हाँ, न जानते हैं। हाँ, अब भाई दिक्कत ना आए। उठो तो, उठो बप्पा, उठो। खदेरुआ? अरे, उठो, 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 उठो। दुलहिन बनी ही हो? का होइगा? दुलहिन बनी ही मने तू? का? हे, ओकरे ऊपर हाथ ना उठाए। बोलो ना, भूफन मारा बस फूट जाई। क्या का मरबे रे? खोल दे, खोल, मुँह खोल, मुँह खोल। तू का कहत हो? हथियारी लागे मुँह मुने ही हो। हम चूटी काट लिहे रहा ना, तो वही दबाई दे, ठीक है, वो मर जाओ, वो चूटी काट लिहे रहा। या लंगे ताको, अब्बे मार देबे छोटा बम। काहे मारत हो का भाई? काहे मारत? हरामी साले, तुमका का लागत रहा कि हम साले दुबई चला गए? आप हो ना मारा। तू जात रहे, तू का ले आए हो यहाँ? हम का ले आए हैं? हाँ। 5 घंटा फ्लाइट हमार डिले रहा, लेट रहा, ठीक है? तोरे सबका करामात देखे हम आए ना। वो तो शुक्र मनाओ मंथरा काकी के और खुखुंडी के दुलहिन के। हाँ। वही सब फोन लगाए बताए दिन कि तोहरे घरे जौन है, हाँ। ई बाप तहार और तहार मेहरारू बदतमीजी करत। कौन हमरे बदतमीजी कर रहे हैं? अरे ओकरे अखिन कुछ काट ली रहा, हम झारत रहे। झारत रहे। एक काम करो बाप। विश्वास करो। सही में, सही में। क्या सार मारत है? अरे दोनों जन का दबाई देबो, मरी जाबो ही, ठीक है? हम बाप और पूत सब रिश्ता खत्म कर दिया। हरामी साले। तो निकल जाओ हमरे घर से। तोहरे घरे हम हियाँ जौन है, रहबे ना करब। हाँ, तो रहे जरूरत ना है, हमरे घर से चला जाओ। पासपोर्ट बना है, वीजा मिला है, जाई थे सऊदी और बढ़िया रुपया कमाब, और आए के दूसर ब्याह शादी करब, ठीक है? घरे हमरे ना आए। तोहरे घरे हमें जरूरते ना है। और रुपया हमार दे दो। तो भाई जब सर भाई रुपयों के उलियत हो, रुपयों के सब मार दे, पर फूट जाए रहा दोनों जने। वीजा वाला ओकर कुल का रुपया हमें दे दिया, नहीं मारिन डारा बताए दी था, गाँव तू काम हलाई ना दिया। जाए दो सारे के यहाँ, कौनो दिक्कत ना है। चलो खुल्ली में खुल्ला रहा जाए, आओ।